हे बाबा, हमहू बॉर्डरवा पै जाबई। अहे बाबा, हमहू बॉर्डरवा पै जाबई। अरे बन के सिपहिया हम देसवा बचउबई। हे बाबा, हमहू बॉर्डरवा पै जाबई। हे बाबा, हमहू बॉर्डरवा पै जाबई। मारी मारी दुश्मन कै छक्का छोड़उबई। हे बाबा, हमहू बॉर्डरवा पै जाबई। अब्बा, तोका हम बॉर्डर पे भेजी थी। हो, ई कवन चिरई च्वाय प्वाय करै लाग? चिरई चिरुंगर ना बोलत बा, हम हो यहरिया देखा। हो जा मटका, तू हुआ। तभी नउखै उठ के कचुर दुम मचावे के शुरू कइ दिहु। कचुर दुम हम मचावत हई कि तू मचाए हा? 12 बजे खटिया बोलरा परा हा, सोवत हा। अबहीं तक इनके 15 अगस्त के नशा ना उतरा। बॉर्डर पे जइहें, बड़ा बॉर्डर पे जाए वाला है। अरे काहे ना जाब बॉर्डर पे, मोटका बतावत हा। सपना देखत रहेन, हमार बाबा हमें बॉर्डर पे भेजे रहे। अब गा रहन पाकिस्तान वालन का इतना गोली मारे रहन, सारन का सबका उड़ाए दे रहन बम दाग के। अकेले जाना थे, 56 दुश्मन का सारन का मार के गिराए दे रहन। सरकार हमें वीरता पुरस्कार दे रहा, पूरे इंडिया में हमार नाम होइगा रहा। सब जानत रहे कि हाँ, बनवारी पांड़े बॉर्डर पे अपने जान पे खेल के दुश्मन का छक्का छुड़ाए रहे। अरे हया तो बड़ा बॉर्डर पे जाए वाला, कुकुर भूंकै लागत तो इनके सिट्टी बिट्टी गुम होइ जात। बॉर्डर पे जइहें हुआँ दुश्मन का मारे। ए मोटका, सबके सामने बेइज्जती ना करवा हमार, हाँ, इज्जत बा हमार। तना नीक के औंघई लागी रही, सोत रहन, आज डिस्टर्ब कइ दिहु। बिना रतिया सोए काम ना चले जाने, चल के गोझिया बनवावा, गोझिया बनावे के बा कुल। अकेले हम और बहिनी मिलके ना बनाए लिया जाए कुल गोझियावा, तू खाबा, चल के बनवावा। ए, गोझिया बनावे में कौन पढ़ाई पढ़ाई बा मोटका? गोझिया बनावे तो सबसे आसान बा, बढ़िया गोठिया लेके वही में भर दिया, खोया और आराम से छान लिया, और का करे बा? हाँ तो चला तू भरुआवा, हम छानत हई, अकेले मनई कुली ना कई डारे। एहे, जा तोरी मेहरारू, बिना बनवारी पांड़े के इनसे कौनो चीज सपरत नाय। चला अच्छा, चलत हई। हाँ, आवा जल्दी, वही खटिया चपका ना रहा। हाँ, हाँ, चला मोटकाऊ, तू एक पराग अगवा बढ़बू, हम आवत हई। भैया, ई मेहरारू ना आई, कंटाइन कंटाइन। भाई, जब से हमार बियाह भा बाई मोटकी से, जिंदगी हमार झंड कई के रखे बा। अच्छा, छोड़ा भैया, ई सब, ई तो हमरे घरे खाली बा, रोजे हुआ कर दा कच्चर। तो भैया, आप सबका बनवारी पांड़े एंड फैमिली के ओरी से नाग पंचमी के एडवांस में हार्दिक शुभकामना। तो भैया, तोहरे सबके खिया गोझिया ओझिया बनत बिया? जेकरे खिया बनत होए तो भैया कमेंट करके बतावत जाए भैया। हाँ, जो ज्यादा बनाए हुआ तो भैया हमरे खिया पठवाई दिया भाई, काहे सबकी खोआ कमई मिला बा जाने, तो गोझिया कमई बनत बा। अबहीं तो खटियावा पर से उठिया कि नहीं? होई मेहरारू, हाँ, आवत हई मोटका, आवत हई, आवत हई। और खोआ बढ़िया से भरत जाए जाने, कंजूसी ना करे, अपने घरे वाले खाए के बा। हाँ, हाँ, जीजा, हम तो भरती नहीं, तू आपन भरा। अरे दीदी, कुछ कजरी वजरी गावा, ऐसे रूखै सूखै गोझिया बनत है। हाँ, हाँ, सही कहत है रे बहिनी, रह जा, कजरी शुरू करत है। हम कढ़ावत है, तहूँ पुरवा। हाँ, हाँ, शुरू करा दीदी, शुरू करा। सुना चुलबुला बप्पा, तू कजरी। अरे अब की सावन मा सजनवा हम नैहरवा जाबैना। अब की सावन मा सजनवा हम नैहरवा जाबैना। हम नैहरवा जाबैना, हम नैहरवा जाबैना। अब की सावन मा सजनवा हम नैहरवा जाबैना। अरे तो जाती ना मोटका, का हम रोकत थोड़ा है तुहैं? हाँ भैया, हम तो भगवान से रोजे मनाई थी कि मोटकी चली जाए नैहरे अपने, आराम से फ्री फंड होई के घूमी भैया, जौन मन कहे बनाई खाई। अरे महाराज, तू जवन सोचत हा ना, हम जानी थी नीक के। अरे दो चार छह दिन की ताई जाब बस, का एक दो महीना ताई ना चली जाब तू ऐसे फ्री फंड छोड़ के। अरे तो मोटका जाती ना, का हम रोकत है, हम कुछ कहत थोड़ा है? अरे जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई आज। गोझिया खूब खाई का मिलेगी, हाँ। अरे भौजी का तो दिल दीवाना लगता है, इनका बनाया खाना एकदम टॉप के लगता है। अरे दुलहिन, हियाँ घर में गोझिया बनावत हा, लेकिन का बताई, इतना नीक गोझिया तू बनावत हा, पूरा गउँवा महकत बा सोन सोन। वही सूंघत सूंघत हमरे सब चला आया ना। कहे चल देखी बे सुखा दुलहिन केतना बढ़िया नीक के बनावत है गोझिया। अपने सब सीख लिया जाए, वैसे कुछ अब दो चार ठी खा चीख के देखा जाए स्वाद कैसे बा। हो तोरी ऐसी तैसी सारे बुढ़ऊ, चला जा सारे दूनो जने, नहीं तो मार के यहीं गिराई दियब। छनी चीखे आए हैं सरऊ। का रे चुलबुला माई, दरवाजा ना बंद करे रहे का, दरवाजा कुंडिया ना लगाए रहे? जब देखा तब सारे इन्हें लफंगवाई घुसरी आवत है, भीख मंगवाई। अरे छोड़ा चुलबुला बापा, भाई गा है सुखे भैया छेदी काका तो गोझिया अब खाई लेइहैं दो चार ठो ना सब। अरे भौजी, तोहरे हाथे गोझिया खाई लिया जाए तो हमरे सबका जीवन सुफल होइ जाए, वही सोच के तो आए है हमरे सब। आहो दुलहिन, माने के परे कि तुहका भगवान इतना गुण दांग देहे हैं, इतना नीक नीक खाना बनावत ही, का बताई, हमार जीव खुश होइ जात खाई ले तो। ये जान लिया, ये पूरी पृथ्वी तुमसे बढ़िया खाना केहू बनाए ना पाए। ये बड़े भंडारी सारे फेल हैं तोहरे आगे। हाँ, हाँ, छेदी काका, उ तो हमार अम्मो कहत हिन कि खाना वाना हम बढ़िया बनाई लेई थी। अरे मोटका, ज्यादा खुश ना हुए, इन्हन सारे तेल लगावत हैं, गोझिया खाए चक्कर में आए हैं। झूठ मूठ के तारीफ पाई के तनका पगलावत हैं, भगा इन्हन के मार के। हाँ, केस कहा था झूठ मूठ के तारीफ करता है, खाना हम ना नीक बनाई थी। मोटका, हम ई नाहीं कहत हई कि बेकार खाना बनावत है तू। अरे का ज्यादा टपा टपा बोलत है? दूसर मनई हमार तारीफ करत है, इनके मिर्ची लागत है। अरे छोड़ा दुलहिन, इनका बनवारी के, इनके तो आदत वैसे बा। लावा गोझिया कुछ छाने हा काद घान, लो तू दे तू खावा जा, देखी केस बनी बा। हाँ, हाँ, छेदी काका छान के रखे है। रह जाए गोझिया छाने बा, हम मिठाई बनाए है, रह जा दियत है। अरे वाह भौजी, मिठाइयो बनाए दे, हाँ, अरे वाह, तब तो मजा आ जाए। ए देखता हो छेदी काका, वह देखता, मिठाइयो बहुत बढ़िया नीक नीक बनाए हैं भौजी। हाँ, तबे सुखवा, जे दुलहिन इतना नीक नीक मिठाई बनावे जानत ही, हम तो कहत हई वही चौराहा पे एक ठी दुकान उकान खोल लिया हलवाई के, बहुत चले जानियो। अरे छेदी काका, तू जैसा कहाँ हम दुकान उकान करी? अब ई सब इनका सोचे के नहीं चाहे चुलबुला बापा का, ये कहे तो हम खोलिन दे, सब आइटम हम बना देब, ये खाली बेचे के रहे इनका। ए, मिठाई ना, अब्बे तू कटहर बेच लेबू मटकाओ। मटकाओ, इन्हन के कहे में आई जाबू तो बर्बाद कर देहैं सारे। हाँ, त छोड़ा हो दुलहिन, ई सब लावा गोझिया मिठाइया दिया, हमें सबका खाई देखी, चीखी, तीत मीठ केस बा, बताई। अरे बुढ़ऊ, गोझिया और मिठाई सारे तीत रहत कहूँ। यहाँ चीखा तोरी ऐसी तैसी। अरे माने के परे एक नंबर के, हाँ, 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 सारे तोहन। हला भौजी लावा जल्दी दिया गोझिया, लावा खाई हमरे सब। हाँ, रह जा, रह जा, सुखे भैया, रह जा, दिया ताई। गरमा गरम छान के निखारे है। हाँ, दाई दिया मटका, दाई दिया, लुटाई दिया, कुल घर आए इन्हन का सारे इनका दान दाई दिया। अरे बात चला, कुल घरे कटोरा लेके भीख मांगा जाए।